चिंता ना करा, एक एक पीस काटियो, सबको देवा। हाँ, केक ओक के कौनो के सब ना देते हैं। अरे लौड़े जाए, केक 200 रुपया, 300 रुपया, स्कॉर्पियो ले ले, चला थार 4x4, सब लंदन को घुमा। चिंता ना करा। तू भाई टेंशन लेता, अगर इतना पैसा होगी ना, चार केक तो रोज डेली ले ले खाबे, जान ले। अरे हम चार केक, वो चॉकलेट फ्लेवर वाला खाबा। हाँ, चॉकलेट है क्या, चमड़ा वाला? 30 रुपया में आता है। ये चमड़ा वाला का है रे? चॉकलेट? अरे ससुर, वो बहुत नंबर वन चॉकलेट है। वो सब ओता से केक से अलग रहा था, सब केक गोल रहा था, लंबा रहा। लंबा रहा था। ई कौन आएगा मार्केट में यार केक? नया। चली जाए। हमार कंपनी बनाए। चली पहले पेलहर काट के बेची तो बताई 6 करोड़ आवे। हाँ। चला जा सबका खाओ भी देखी। अरे तो भैया पेलहरवा के नीचे रहा तू चॉकलेट केकवा। हाँ। ऊपरा रहा था। हाँ, हाँ, ऊपरा रहा था। अरे वही। नहीं, हमरे सबके नहीं है। हम सब अपन काट काट के रख दे बाटे। हम तो खाबे नहीं करी के यार। हम तो नहीं काटे यही। तो तोहार है काम के है फिर। ओका रोज खावा करा, कि एक बार काट के रख ले, रोज डेली टाइम टाइम खाया नहीं, चुप रोटी से खाया, रोटी से, नहीं दूधे में मिलाए के। नहीं यार, खरीदे वाला के टेस्ट होई। तो का ऊ फेंका वाला यार? अरे जब कहते नहीं कि माने जब अपने पास केक एकदम फ्लेवर वाला बा, चॉकलेटी फ्लेवर। चमड़ा वाला है फ्लेवर, तो का जरूरत है खरीदे से? खरीदे वाला नहीं। ये यार, अरे इतना पैसवा करब का? अच्छी बात कही। गाड़ी में गाड़ी में ले। और का? हाँ, और का? अल्लाह। गाड़ी में भरा जात है पैसा, नहीं पता का तो का? हम तो आज पहली बार सुनत है यार, गाड़ी में भरा जात। अरे जैसे खानवा भरा था वैसे वो भर ले। हाँ। अल्लाह, आज तक पकड़ ले इतना खाना के मुँह खावा जब पेटे में भरा थी, गाड़ी से निकारा थी। अरे, तो गाड़ी में भरा हो का तो पीछे से? ओका बोनस निकारब का? हाँ, और का? हाँ, ऐसे सही किया। सही पकड़े भाई ते। ई कौन आता है यार? नया मशीन। है, जौन नया मशीन, पाचन तंत्र बहुत के मजबूत है। हाँ यार, कहूँ हमहू पढ़े रहे अब सर। जौन गदेला पैदा होत है ना, उनके पेटे में एक ठे बैंक बना रहा था। अच्छा, वही में जा घुस गया था। हाँ, पैसा वही में रखा था। एक गदेल रहन हम देखे रहे हैं। हाँ भैया। वो चमड़ा वाला जौन हो केक हो जौन एकदम चॉकलेटी वाला, लड़की के लड़की इतना बड़ा रहा था, जौन पीछे पीछे दांत पर से खाए से खाई गए जान ला। हमारो खाई। खाए मन होता है। तबे ओकर टेस्ट मिली दोस्त। चला देख। यार, आज तक हम गई पता ही ना रहा। नहीं पता रहन, तो यही पर तो अब तू एकदम सही मनई पाए यहाँ, हमारे सबके साथ जब ना है, तो का बहुत आगे लग गई। आज हम गदेला पैदा होई, अपडेट पैदा होई अब। गदेला में अपडेट होई गवा। हाँ। अच्छा, आप तो डाउनलोड कैसे करिएगा? हाँ। प्ले स्टोर से। प्ले स्टोर से? और का, हाँ, पेटवा में स्क्रीन आवे लागा। अरे बाप रे। मोबाइल के जरूरत ही नहीं। का बताई भैया, अब हम आईफोन लेबो, मस्त डाउनलोड। आईफोन से नहीं। हाँ। आईफोन से ना बोलो। शादी करा, गदेला पैदा करा, ओहमा से बोल डाउनलोड। हाँ। हाँ, ले, हम काहे के मोबाइल से डाउनलोड? नहीं, शादी करा, ओहमा से डाउनलोड करा। घरा वाले इतना जल्दी शादी, इतना जल्दी कहीं आवे गदेला जाबे। जवानी। तो एक तरीका है, शॉर्टकट वाला, 5G पकड़ी वहाँ तुरंत नहीं तो। ठीक है, कौन शॉर्टकट भैया? शादी ना करें तो लड़की लेके भाग जा। ये सब क्या देखना पड़ रहा है? 5G का अच्छा है मैं अंधा हूँ। तो यार मरिए नहीं। पटावा ना स्कूलिया में। पटावा तबे तो होई। ना हो। स्कूलिया वाली पटाई ली का? हाँ, पटावा ना। हाँ, तो पटाई ला। पट जाई। ई का पटाई परंजलिया वाली का, पंचरंगिया का, चौखनिया का। लेकिन अगर जैसे वीआई के सिम होई ना, हाँ। तो ओके एक्स्ट्रा मिली। और सुनिए। हाँ, एक्स्ट्रा मिली। 2 जीबी और एक्स्ट्रा मिली। हाँ, नेटवर्क और पकड़ी। कई तगड़ी मशीन पकड़े, हाँ। जौन बियाह। मतलब जौन गोर ओर होई, जौन, मतलब, भारी होई। शाबाश बेटा। हाँ, हाँ। बहुत बढ़िया। चला, ठीक। जौन चलत की दाहिने बाएं उछलाए, वो उन्हन का पटौरिया था, उसका यार, इतना तो सोच रही थी, तो वो अपन पेलहरवा देई कि ना देई, तो देई। ये सारे पेलहर ना देई तो काट ले जाए, लग्गी खींच ले, हाथ अरे सारे ओकरे पास पेलहर कहाँ रहा था? तू तो पगलान बाटे, ओकरे पास पेलहर कहाँ रहा? मंजिटवा कहाँ था पेलहर? ओकर का पड़ी? ओके, वही के देखने जितावा के नाही यार, वो तो तू दूसरे स्टेप पे लाई दिया। ये कहा था वो वाली, डाउनलोड करे वाली मशीन के। पेलहरवा मिली तब भाई तो बेचा। और ये भाई हम इसके पैसा नहीं समझ पाए यार। गुरुजी के पेलहर कट गया। आज पढ़ ले हो तब ई सब भूले के नौबत ना। ये बरे काहे काजू बादाम खा कर चिंता ना करा। 6 करोड़ के बेचब ना तो सब का ऐसा खवाओ, ऐसा शरीर।